राम, अरे राम। जमाना है ऐसा सार लाग गा कि कुछ कहत नहीं बनत राम। ओहो, वही दिन कहा लौंडिया का कि हामी कार भर ले, और फंसी रही दूसरे से, हामी कार नहीं भरी। फंस के गए, भाग के चली गए। हमार नाक कटे का एत्ते परते तो कट गए एत्ते परते। हरे राम, हरे राम। हंस भतरासी रही। हम नहीं जाना कि हंस हरामजादी निकर गए, भागे वाली ये रहे, और नहीं तो हम पहले बियाह कर दीत, नान के रही है तब हम पठाई दीत भतार के का लगे जा सोवे जाए, का जनी कौन एका प्रमोद के लेके भाग गा। अब उनहुन का आवे के टाइम है, ड्यूटी दे यहाँ ने आज का, और अइहें, अब उनसे कौन जवाब दियब, का कहब, का ना कहब। और कसक अपने मोहना से कहा कि हमार बिटिया भाग गए। आज बियाह होए वाला है। तो लाइक कबाड़ आई है, मंदिर पे बना के रखे हैं। सारे का हाथ गोड़ कहाँ धोए के समझ नहीं आवत। मोटर लाग गया है, मोटर में चलत पानी कि नहीं चलत? कहूँ सार पानी की व्यवस्था नहीं ना। एक तो आज बियाह होए का है, देर होत है। अब हुआ पंडित सब मेहरारू सब हमार पहुँच गए होए, इंतजार करत होए। हमार भैकरवा सार का आदमी कहाँ छतरी आवा करत नहीं, 4 घंटा इधर उधर। कन्हैया। हाँ। पूरा सारे पूरा गाँव है दबा आज। अरे हम हियाँ आए रहे मंदिर में, तू मंदिर के पास भरे तो मंदिर पहुँच गए नहीं आए के। हियाँ का करता है तो? आए रहे यार पानी पिए, नल कोई नहीं चलता है। तो का सारे के अब हम पहले पता है सारे नल का पानी नहीं देते ही। अरे जब चलाएं तो पता लग गया, देखा नहीं चलता है। कल वाले सारे नल हम हौकत रहा है, पानी नहीं देते। कल एमा ना, हाँ, किनारे वाले में हौकत रहना है। अच्छा, का हुआ? सब आए गए हुआ मंदिरिया पे? पंडित वंडित आए सब? मंदिरिया पर नहीं आए, काहे कहे आए नहीं ना, उनके घरे चले के पड़े। घरे चले के पड़े? हाँ। तो एक काम करा ना, हम मंदिर पर का चली, तू सीधा लेके आओ, जाए बुला के सबका हुए। नहीं यार, पहले घरे चला उनके, बताइए। चला ठीक है, काहे बजे आए नहीं ना वो सब? चला ठीक है, निकला। चला ठीक है। ओहो, अब आज यही तो हम कौन जवाब दियब सारे का एक? ऐसा भतरासी रही लौंडिया कि चली गए, का जनी कहाँ गए, कहाँ नहीं। राम राम। जय राम राम। जय राम। का बात यह है? बड़ा अफसोस में बैठा है। हाँ भैया। तो हम मंदिर पे हुआ जो ना सब सामान वामान पहुँचवा दे हैं। हैं, और पंडित उंडित बैठे हैं। अच्छा। कहे कि जाओ जो ना लड़की वाले को बुलाए के लाओ, तो देर हो गई रही तो हम कहे लाओ बुला लाई जाए के। बैठा तनी ठंडा है लिया। मुहूर्तवा निकल जाए भाई तो ठंडा हो जाए हमेशा कुछ। बहुत जल्दी का तो बियाह करेगा। मुहूर्त तो भैया का बताई का ना बताई। वही दिन लौंडिया का कही से तुमसे सबसे? हमसे सबसे तो कुछ नहीं कही, जौन कही तोरे सामने कही से। अरे वही चिल्लात रही, वही कही, कहत रही हम ना करबै, ना करबै। भैया बहुत गजब होइगा। हमरे तोहरे आगे, तोहरे आगे कहत हमरे बहुत शरम आवत यहाँ। का बात है? नाक हमार कटाइ लिहिस। हाँ यार, नाक तो है। अरे भैया, हाँ, अब मनइन के आगे कसक बोला बाबा। बड़ी बेइज्जती हमार करी छिनार चोदी। का बात यह है यार, हम समझित नहीं ना बे। अपने वीडियो कर जाओ कहे बड़े। वही तो हम खुद नहीं समझित। हाँ बाबा। अरे भैया, का जनी कौने ठलुआ का लइके भाड़ का चली गए। आए? बहुत यार, मतलब बेइज्जती। हमार बियाह ना होए अब। बहुत बेइज्जती भरे भगवान। अरे तोरे बेइज्जती में आग लागे हमार बियाह। अरे सारे किस्मतिया नहीं बियाह का। बियाह का आज का करी? रुआई की गाय टुआई ऐसी मुसीबत ताला में बंद करके रखे रहा है। हम नहीं जानत रही कि चली जाए। बताओ ले। अरे राम, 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 राम। हम नहीं जाने, हम नहीं जाने हमार बियाह कराओ यार। हम नहीं जाने हमार बियाह कराओ। हाँ, किस्मतिया सारे बड़ी खराब है। अब का सारे का बताई, का ना बताई, अब हुआं सारे उसक हो जात। मारे ना, ठीक है ना। बंद कर।